अवधी बानी के सब दर्शकन का भानु भैया और कोमल बहिनी के तरफ से राम राम। राम। भैया, आप सबके बहुत बहुत स्वागत है एक बार फिर से अवधी बानी पे। अवधी बानी पर, अवधी बानी पर भैया बहिनी की बतकही के इस सीरीज मा हम भानु भैया और कोमल बहिनी एक बार दोबारा आए हैं और आप सबके बहुत बहुत स्वागत करित है। कोमल बहिनी, का हाल चाल है? बहुत दिन बाद आवा है ना? आप सबका दर्शक बतावा चाहित है कि कोमल बहिनी इस समय जौन है वीडियो एपिसोड नहीं लेके आ पा रही हैं। काहे से कारण यह है कि कोमल बहिनी के शादी ब्याह होइ गवा है भाई, और ये अपने अपने घरे जौन है, अपने अपने लाइफ मा व्यस्त होइ गई हैं। खैर, जब मौका मिलत है, जब कोमल बहिनी आवत है, तो हमार कोशिश रहत है कि इनके साथ बैठ के एक ठे बतकही वाली वीडियो जरूर लेके आवा जाए। आप सबके बहुत ज्यादा प्यार, मोहब्बत, आशीर्वाद। काहे मारे कि भैया बहिनी की बतकही बहुत पसंदीदा एपिसोड रहा है सबके। बिल्कुल, अवधी बानी पर सब लोग बहुत पसंद किन रहा है भैया बहिनी के बतकही। तो कोमल बहिनी, और का हाल चाल है? भैया, सब ठीक है, बहन आइन है। अब तुम्हारी यात्रा कैसे रही हुआँ से? यात्रा तो हमार बड़ी सुखद रही है, लेकिन सुखद यात्रा होत कहाँ है? काहे? कुछ न कुछ रास्ता मा बेड़ा गर्क होइन जात है। का होइ गवा अब? हम गाड़ी से आवत रहे अपने, हाँ। ठीक है, हाँ। बगलिया में देखें, सामने से दूसरा गाड़ी आवत रही, हाँ। और वह हमका लगत हम लखनऊ की तरफ आ गए रहा है। अच्छा। बाहर थोड़ा कमो देखावा था, हाँ। वो भैया फरे रहे मुँह मा गुटखा उटखा खूब अच्छे से। अच्छा, अच्छा। शीशा खोलेन चर्र दे। हाँ। और बगल ना देखिन, आव ना देखिन, ताव ना देखिन, मने ना देखिन, चिरई चुरंगुर। हाँ। पच से मार देन। बताओ। और भैया सफेद सफेद मलमल का कुर्ता पहिन के एक आदमी जात रहा। वही कौन गाना है कि मलमल के कुर्ते पे चीट लाल लाल। और उनके हियाँ से लेके हियाँ तक पाने के थूका ही थूक। राम, राम, राम। और हमार जेरा ऐसा घिनान वैसे, हम कहेन इनका गाड़ी वाले के रोक के मारी, कहीं का मारी। और बेचारा को ऐसे कोक्का दिखात है, अरे रुको, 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 वो गाड़ी लेके झारो से निकल गई। बड़ी गाड़ी है, बैठे हैं और भरोसे निकल गए वहीं। बड़ी ना जाहिलता आए थे। अब पहली बात खाबा जाहिलता है, हाँ। दूसरी बात थुकबो जाहिलता है। सही बात भाई, देखो जो ना भैया, ये बहुत गलत बात है। आए और वो बेचारे मने के तो रंग देहिन भाई, सफेद सफेद के कपड़ा। अब बताओ, थूकब कौन अच्छी बात है? हम तो कुइयन नमक डाल दई। हाँ। यही मारे देखो, हम उज्जर बुसर्ट नहीं पहनी थे। बाहर जाइबो ना करे, बड़े बड़े बेकार मनई है। गुटखा मुँह से खतम ना हुआ है, भले ही मनइन के लाखन की चोरी होइ जाए, मुँह से बोलिए ना, काहे कि गुटखा कीमती है। अच्छा, काहे खातिर आज गुस्सा नहीं हो? का करूँ, तुम्हारा कुछ बिगाड़ लेन का? बिगाड़न नहीं ना, लेकिन देखो, मनई करे ना करे, हमरे रोके रुके ना, ठीक। हमका जौन नहीं पसंद है, जौन सही बात है, वह तो हम बताई थे भैया, संदेश लेके। एक ठे यहाँ हमरे मन में बहुत दिन से बात रही, जब आए नहीं रास्ता में, यह देखें तब से हम कहें सबसे बतउबे। ठीक है। तो हमहू कोमल बहिनी, तुम अपन घटना बतायो तो हमहू अपने साथ घटना बता देई। हमहू भैया लखनऊ से लौटल रहेन और सरकारी बस पर बैठा रहेन। अच्छा। और किनारे बैठा रहेन और आगे हमरे तीन सीट आगे एक मनई बैठे, अब निकारिन भैया वो सही बीड़ी, दमसार। अब कौनो बीड़ी निकारिन, हम उनके देखा नहीं कौन ब्रांड है, तो बीड़ी निकारिन तो भक्क से जौन है ओका जलाइन और शुरू के दिन भक्क जौन है धुआं उड़ावे का भट्ठा चला दिन। बगल में एक ठे मेहरुआ बैठी रही बहिनी, तो कहिस कि भैया, अरे बीड़ी ना पियो, हमें उल्टी आए जाए। तो अरे कहिस कि राम। तो जौन है मनबे न करे। फिर वही के बाद में हम सब वही का हड़कावा, बतावा, हमका देखो, सार्वजनिक स्थल पे धूम्रपान करना नुकसानदायक है और पंचन का जुर्मानो है कोमल बहिनी। बिल्कुल, ई पंचन के यहाँ नहीं पता, गाड़ी, पेट्रोल, डीजल वाली जगह पे आग वाग नहीं जलावे चाहिए। इनका सबके तो बस तलब लगी है तो फूकिन, पीन, चल दिन, चलते बने। अच्छा, फिर का भई कि वो जो हम सभे कहे लागे न, वो कंडक्टर बाबू कहे लागे कि भैया, नाहीं पियो ना, पियो ना, नहीं तो तुम्हें पर जुर्माना होइ जाए। तो वे का कहिन कि भाई कहे पे वो मानेन और बीड़ी उठाई के ऐसे शीशा बाहर बहा शीशा के बाहर बहा दिन। अब देखो, वह बीड़ी का भई कि शीशा से हवा के झोंका से निकरा और वही के बाद में बगले बगल में चिंगी उड़ते उड़ते कई मने इनके भूसट बार दिन। हमरो भूसट वही में बर गया रहा, किंचा भाई छेद हुई गया रहा है। तो खतरनाक तो होता है। तो भैया, ये धूम्रपान यही बातन के देखो, छोटा सारांश बताई। अब यही एक उदाहरण में तीन मने के नुकसान भय। हाँ, तीन मने के। भाई, अपनो पीन, अपन पैसा खर्च किए, लेकिन वो बर्बादो होइ गए। बिल्कुल। बहाइन उनके भूसा जरी गा, उनके उल्टी आवे लग, उनके दमा में बीमारी होइ जाए, और खुदा ना खास्ता कहूँ चिंगारी पड़ जाए गाड़ी बस पे, तो एक ठे और हादसा होइ जाए। बिल्कुल। तो भैया, हम सभे आज जौन है, यही विषय पे बतकही करे खातिर हम बैठे हैं, हम कोमल बहिनी। हाँ भैया। और आप सबका कुछ धूम्रपान और तंबाकू इनसे संबंधित कुछ जानकारी दिए खातिर कोमल बहनी, आप बताइए भाई कोमल बहनी। भैया, बिल्कुल। मेन पॉइंट तो कोमल बहनी बतावत है, हम तो खाली घुमाए थे ऐसी वैसी। भैया, मेन पॉइंट का, लेकिन देखो, जौन कायदे के बात आए, तौन हम शुरुआत में बताए देहन कि भैया, जौन गलत है, तौन गलत है। बिल्कुल। और का कहा, तुका हानि लाभ होला, एक ही चौपाई है। भाई, हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधि आन। अच्छा, देखो, समस्या ये बात का है कि बहुत मनई के जो मना कीन जात है कि भाई, ऐसा है, बीड़ी सिगरेट ना पियो, तंबाकू ना खाओ, या जानलेवा होत है, इससे कैंसर जैसी खतरनाक जानलेवा बीमारी होत है। तो मनई कहा कि नहीं, ऐसा थोड़ा है कि जेको खात पियत है वही के होए। तो तर्क और कुतर्क मनई आपन आपन देवा करत है, कोमल बहनी, तो वही मारे। जे पियत होए, जेके आदत होए, वो ये बात पे लड़े जरूर, ठीक है। लेकिन जब भैया बताएं कि हानि लाभ जीवन मरण, भैया देखो, सब उनके ऊपर वाला के हाथ में है। लेकिन जैसे तुमका पता है, सामने कुइयाँ खुदी है, तो काहे मूड़ पटके जाए रहे भाई माँ? पटके जा रहे हो भाई? अरे ठीक है, बगलिया जाओ, ऐसे घूम के निकल जाओ। और नहीं तो तुमका मरहिन का है, तो तुम टक्कर मारे हियाँ जइहो, और को टक्कर मारे, तुम फिर भी कुइयाँ में गिरी हो जाएगी। बिल्कुल, बिल्कुल। तो यह दुई बात आए कि जानबूझ के कूदो ना, और जो तुम्हरे लिखा होई, तुम वही में कूद के मरिहो। और का कहत, जानबूझ नर करे ढिठाई। हाँ। जानबूझ नर करे ढिठाई, हुएँ बूड़े जहाँ थाह ना पाई। भाई, जाहिर सी बात है कि तुम जहर खाइहो, जहर पियो, तो मरे के तो हइये है। ओको बचाए ना भाई। बचाए ना पाए। और ओमा, कोमल बहनी, देखा गया है कि जौन उत्पाद होत है, प्रोडक्ट होत है, वही में बड़ा बड़ा लिखे रहत है कि टोबैको यहाँ बतिया जौन अबे बता, जानबूझ मनई पढ़त है, लिखत है, कहा तो तंबाकू सेहत के लिए हानिकारक है, जीवन के लिए जानलेवा है। और ओमा बड़ा बड़ा चित्र बना रहत है, खतरनाक वाला। लेकिन सबही पढ़त है, सबही देखत है, लेकिन वो छूटे ना। अब बताओ, ये ढिठाइन तो है। अब हमें सबका लागत है कि बतकही का हम लोग अब सीधा सीधा मुद्दे पे आए गए हैं। तो लोगन का बतावा जाए और निवेदन कीन जाए कि भाई, इससे जो है बचें, या जो है खतरनाक होता है। लेकिन हमें तो समझ नहीं होता है। जैसे हम सब तो भाई छोट छोट मनई आन, जौन संदेश, ये अपने दिमाग में संदेश लेके आए गए। बड़े बड़े माना कहिए, बोलो जुबा केसरी। तो एक चीज बताओ, तुम सब हमार बात मानियो कि उनके जुबा केसरी बोलियो? बजरंग बली के जय ना बोली जाए, लेकिन जुबा केसरी बोली जाए। बिल्कुल। तो विमल के प्रचार हो रहा, सबके हो रहा, तो भैया खा जाइयो। अच्छा, कोमल बहनी, एक बात और जान लियो। हाँ। हम बड़े दावे के साथ कह सकित है, और हमका यह लागत है कि जौन जौन मनई बड़े बड़ा प्रचार करत हैं, जो बोलो जुबा केसरी और विमल और दुनिया भर के कमला पसंद है, ये सब जौन गुटखा कंपनी के प्रचार करत हैं, इनका सबका पाँच ठे गुटखा दे दीन जाए और कहा खाओ ही लगे। ये ना खाओ ही लगे। ये ना खाई। ये ना खाई है, ये ना खाई है कि यह जहर है, उनका पता है, लेकिन वैसे उनका पैसा मिलत है, उनका ये प्रचार बहुत पैसा मिलत है। करोड़ों रुपया मिल जाता है भाई। तो वही तो अपन पैसा देखिए कि अपन जान जोखिम में डाली है। और वही जो है नीक नीक प्रचार करके हमका तुमका और नई पीढ़ी का बरगला दे हैं। भाई कहीं उल्लू बनाया, बड़ा मजा आया। हाँ, और उल्लू बन जाओ तो भाई, बन जाए। तो नहीं खाए के है, नहीं सेवन करे के है। हाँ, यही मा अगर एके बारे में जानी हो तो इमा बहुत जहरीले पदार्थ होत है, निकोटीन, टिकोटीन, का जानी कौन कौन टीन परत है इमा। ठीक है ना? तो यह सब खाइयो। पहले के जमाना में, अब तुम कहो तो हम शंकर जी के भक्त हन, हम भांग धतूरा खावे, तो वही जौन खाते हैं उनके तरह कब्बो ना बनते ही हो। ठीक है, कोई विषो पी के जिंदा रह गया है, पूरा दुनिया बचा लेना है, तो बस उनके बराबरी ना करो, कुछ ना हो तुम तो भाई, खात जब छोड़ो। और देखो, ये जहरीला पदार्थ है, इससे सब चीज का हानि है, जन धन हर चीज का। कोमल बहनी, 31 मई का एंटी टोबैको दिवस मना, एक तंबाकू के बतावत है कि वह दिन का एक एंटी टोबैको डे मनावा जात है। वही दिन का एक राष्ट्रीय दिन घोषित कीन गा है कि माने इनके जागरूक कीन जाए कि तंबाकू के सेवन ना करें, ना करें। और ना लोगन का करावे खातिर जो है प्रेरित हम कहूँ पढ़न है, बतावत है कि तंबाकू के सेवन करे वाला जौन है ना, सेवन से, तंबाकू के वजह से 8-8 लाख मनई हर साल मरत हैं। उमन से 7 लाख ऐसे हैं जौन सेवन करत हैं और 1 लाख ऐसे हैं जौन उनके संपर्क में आवत हैं। सही बात। जैसे भैया बताइन कि बीड़ी पियत रहे, बगल बैठी रही, ओके भाई श्वास नली थोड़ी कमजोर रही हुए, वही का दमा होई के, ई दिन के फुहिया फूक्यो ना, हमरे दमा हो जाए। हम बताई था कि तो ये जैसे पता है, इसे जौन मनई खात उनका तो होता हुए, और जे उनके आस पास रहे वही के धुआं उनके अंदर जाए, ओके तंबाकू के असर जाए, वहू बेचारे इससे प्रताड़ित हैं। अरे भाऊ तू इनके या खाई, हम भूखे मरे तब हम कब्बो ये सब ना खाई। तो बहुत खतरनाक है। तंबाकू के सेवन कौनो भी रूप से करे मा, चाहे वह पान पुकार गुटखा के रूप में होए या बीड़ी सिगरेट हुए। सिगरेट के रूप में हुए, गांजा के रूप में हुए, या अन्य जो भी तरीके हैं मनई वे के सेवन करते हैं, वह बहुत खतरनाक है। सिगरेट के रूप में, इससे का है कि आप स्वयं का तो बीमार करते हो, आपके फेफड़ा और मुंह और बहुत सारे ऑर्गन्स खराब तो होते हैं। बिल्कुल। साथ साथ आपके साथ में आपके घर पे, घर परिवार के छोटे बच्चे, परिवार के लोग, साथी और साथ में काम करे वाले भैया बहनी लोग, उन्हों लोग इससे बहुत पीड़ित होते हैं। बहुत हानि है। तो बहनी, हमका ये चीज लागत है, जैसे मान लो कोनो मनई जो बीड़ी पी रहा है या सिगरेट पी रहा है, तो वह पीस और अंदर गवा धुआं वही के। गवा। आए, ओके जाए कि फेफड़ा का बर्बाद किस और वही के बाद वो मुंह से निकालिस। हाँ। वो तो निकाल दिस और जो बगल में पड़ोसी मनई है, ओका पता नहीं हो रहा है कि का हो रहा है। अब वो ले लीस अपने अंदर। समझ ला, निश्चिंत होई के समझ ला धुआं अंदर ले लीस। तो ये खतरनाक है। यह बताओ ना कि जिस साथे रहे वो जरे। बिल्कुल, कोमल बहनी, वीडियो देखो, लंबी हो रही है। लंबी हो रही है, लेकिन यार, वीडियो आए, एकदम जेन्युइन वीडियो आए और सही चीज पे आए, तो यह आधा घंटा जाए तब हमको चिंता नहीं ना। देखो, इका सब करे मा पैसा, पैसा सब बर्बाद करत हो, सूम के धन शैतान खाए रहे हैं। सही बात। ठीक, यही मा कोनो फायदा नहीं, तुम्हारा पैसा जा रहा, तबीयत खराब हुए, बिस्तर पर ही हो, वो परिवार परेशान हुए, इलाज में लगे वो अलग, पियो, खरीदो, खरीद के पियो, खायो, वो अलग पैसा गा, इलाज में लगा वो अलग पैसा गा। वही के बाद पैसा खत्म हो गया, लड़के आगे सड़क पे, भैया हर तरफ से इसके नुकसान है। बिल्कुल। जो 5 मिनट खातिर मुँह का ठंडक प्रदान करत है ना, उमा ना कपो फंसो। तो हमका लागत है कि लोगन का जो है, आप एक कोशिश कीन गए है कि आप सबका, पूरी दुनिया का बतावा जाए कि तंबाकू हमारे स्वास्थ्य के लिए ही नहीं, बल्कि हमारे परिवार के लिए, बहुत हानिकारक है। हमारे धन दौलत के लिए बहुत हानिकारक है। ठीक है, आदमी जाए के बाद में वापस नहीं होते। नहीं होते। तंबाकू के ज्यादा सेवन करे से धनो जात है, धर्मो जात है, जिंदगी जात है, जान जात है, सब कुछ चला जात है। और आदमी और उससे, उके ऊपर आश्रित परिवार बिल्कुल जौन है बेसहारा हो जात है। तो सबसे हम बार बार निवेदन करी थे और कोमल बहनी भी देखो भैया, आज हम बतावा है समस्या और समस्या के जड़ का है, समाधान आपकी जिम्मेदारी बनत निकारो। आपका आदत, मान लो आदत परी है, तो का छोड़ियो ना छोड़ियो, कुछ और खा लियो। जे बार मन कहा तलब लगे, कुछ हो जाए, कुछ और खा लियो, जरूरी है कि बाहर मिले? एक बार प्रण कर लियो अपने हाथे, अपने परिवार खातिर कर लियो, अपने खातिर ना करो, अपने परिवार खातिर प्रण करो और यही का छोड़ो। भाई, हम तो एक कोमल बात कही थे कि तंबाकू एक दिन में तो ना छूटे, ना छूटे। लेकिन अगर मेहनत करी हो, कोशिश करी हो, तो एक दिन जरूर छूटे। एक दिन जरूर छूटे, ये लिख के ले लो। और कोनो चीज खातिर ना कब्बो पीछे ना हटे चाहिए। तो अब हम चाहित है कि कोमल बहनी का वीडियो का वाइंड अप कीन जाए। भैया, हमारा संदेश लेकिन ध्यान से जे जे सुने, जे जे या देख रहा है, ये संदेश अच्छे से ले लिहो, तो के बाद हमारा कोनो अनुरोध नहीं ना, लेकिन ये अनुरोध बहुत बड़ी बात है। हम लोग निवेदन करी थे कि आप लोग जो है, नशा से दूर रहो और अपने परिवार खातिर, अपने लड़कन बच्चन खातिर। अपने परिवार का अच्छी जिंदगी दियो, परिवार का अच्छी, बच्चों का अच्छी तालीम दियो, पढ़े लिखे। हाँ। और नशा से सब जिंदगी बर्बाद होत है। तो यही के साथे कोमल बहनी को विदाई दे दियो। इजाजत दियो, लेकिन उससे पहले एक निवेदन और कर लेबे कि भाई, चैनल का सब्सक्राइब कर लियो, वीडियो का पसंद आवे तो लाइक कर लियो। हम लोग अवधी संस्कृति और भाषा का प्रचार प्रसार करे खातिर ये मेहनत कर रहे हैं और आप तक पहुंच रहे हैं। आप सब तक का एक इंफॉर्मेटिव वीडियो आज लावे की कोशिश रही है। तो मिलबे जल्दिन कोनो अगले एपिसोड के साथ में। कोमल बहनी अगर साथ दे हैं तो एक आध वीडियो और अब शूट कर लीन जाए। बने जरूर। बने, और वह बाद में फिर आप सबसे जल्दी मुलाकात हुए। जय अवध, जय अवधी, जय जय सिया राम।